अरे बड़की जीजी, आज छगड़िए काहे नहीं चरत हिन? हाँ, सही कहत ही दखिनहा बहिनी, 1 घंटा होइ गए आए, लेकिन इन्हें कुल चरते नाहीं हिन, चुपचाप खड़ी हिन। और हई बच्चवो आज हमरे गोदिया में ऐसी नाहीं जात है कहूँ चरे। आज सोम बाजार रहा, सोचन कि चली आधा एक घंटा चराए लाई इन्हन के, तो इन्हें चरते नाहीं हिन। आज सोम बजरियो जाए के है, कुल सामान खतम है घरा में की, सामान लावे के है। बजरिया तो हमहू के जाए के रहा बड़की जीजी, लेकिन का बताई, गए रहन गउँवा वाली बैंकवा पे पैसा निकारे, देखेन वहाँ इतना लंबा लाइन लाग रहा, इतना लंबा लाइन लाग रहा, कुल उहे जौन मोदिया वाला पैसवा नहीं आ है, कुल उहे निकारे आ रहिन कुल मेहररुए। बैंकवा पे इतना भीड़ रहा कि आधा एक घंटा इंतजार करे के बाद में वापस चले आएन, बड़की जिज्जी, पैसवो नाहीं निकार मिला। ये बड़की जिज्जी, आज 500 रुपया हम्मे दइ दियो बजरिया, आज हम कइ ली, जब पैसवा निकारब बैंकवा में से, तब तुहें हम दइ देबे। कौनो बात नाहीं दखिनहा बहिनी, बजरिया करे के पैसवा लइ लिहो, एमा कौन सी बड़ी बात है? आज हम तोहरे काम आइत है तो बिहान तू हमरे कामे आइ सकत हो। लइ लिहो दखिनहा बहिनी बजरिया करे के पैसवा, कौनो बात नाहीं। ठीक है बड़की जिज्जी, 500 रुपया दइ दिहो आज। आ, आ, मुन, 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 आ, आ, आ। अरे बड़की जिज्जी, थोरेक चरे दियो ओका, का हमेशा गोदिये में लइके बैठी रहत हो? अरे दखिनहा बहिनी, नाहीं जाने थी तू, ई बच्चवा हमार बहुत सुन्नर ही, बहुत नीक ही, यही के नाते एका छोड़े के मन नाहीं करला दखिनहा बहिनी। हाँ, सही कहत हो बड़की जिज्जी, देखत हो इतना कुल छगड़ी हिन हमरे, लेकिन वह बच्चवा घतिन कौनो खूबसूरत नाहीं हिन। तोहरे बच्चवा घतिन एक्को उज्जर छगड़ी नाहीं ही हमरे। अहि रे हमार दादा, अरे बड़की जिज्जी, सियरा कहाँ से आई के कहूँ बच्चवा के लइके भाग ना जाए, भगाओ जल्दी भगाओ ओका। हट रे, हट रे, हट रे, दहिजरक पूत, हट रे, कहूँ हमरे बच्चवा के लइके भाग ना जाए दखिनहा बहिनी, भगाओ ओका जल्दी से तो। अरे हमार दादा, हमरे बच्चवा के सियरा पकड़ लीस, का करी हम? हट रे, हट रे, हट, हट, छोड़ दे, छोड़ दे, दहिजरक पूत, छोड़ दे। अरे बड़की जिज्जी, जल्दी पकड़ो, बच्चवा के लइके भागत है सियरा। अरे बाबू भैया, केउ है ये सिवनवा में? केउ बचावे, हमार बच्चवा लइके सियरा भागत है, केउ बचाए लियो। अरे बड़की जिज्जी, यह सिवनवा में केउ नाई है, अपना ही दौड़ के पकड़तिउ नाई। अरे दखिनहा बहिनी, कौनी ओरियन गा है सियरा लइके, कौनी ओर लइ गए? हाँ बड़की जिज्जी, वही ओरियन सीधे गा है भागत। जल्दी जाओ, जल्दी पकड़ो, हमहू आइत है पिछवा, जल्दी चलो। अरे केउ है बाबू भैया, बचाओ, बचाओ हमरे बच्चवा के। अरे केउ है, बचाओ, बचाओ, बड़की जिज्जी के छगड़िया के बच्चवा लइके भागत है सियरा, बचाओ केउ, केउ है, बचाओ। अरे बड़की जिज्जी, थोड़ेक और तेज दौड़ो, पकड़ लियो जल्दी से। अरे दखिनहा बहिनी, सियरा के पकड़ तो ली, कहूँ हम्मे उल्टा ना काटे लागे बहिनी। अरे हम्मे बहुत डर लागत है, केउ बचाई लियो जल्दी से आई के। अरे बड़की जिज्जी, जल्दी से पकड़ो बच्चवा, सियरा के ना डराओ, सियरा नाई काटी तुहें। अरे नाई दखिनहा बहिनी, हम्मे बहुत डर लागत है, केउ बचाई लिए, केउ बचाई लिए हमरे बच्चवा का, केउ बचाई लिए। अरे बड़की जिज्जी, वो छेदी काका अगवा खड़ा है, वही ओरियन जात है सियरा लइके, कह दियो कि बचाई लिए जल्दी से, डंडो लिहा है हथवा में वह। हे बुढ़ऊ हे, ये हमारे बच्चवा लइके सियरा भागत है, वही गुरुआ को तो बचाई लियो तो सियरा से। हट रे, हट रे, हट, हट, नाई छोड़ो सरऊ, नाई छोड़ो। हाँ, हाँ, थक गएन, थक गएन छेदी काका, बड़े जोर भगाए रहा सियरा। अरे तू ना होते तो हमार बच्चवा आज मरी जात, लइके भाग जात सियरा, खाए लियत वही ओर एक किनारे लइ जाके कहूँ। अरे छेदी काका, आज तो बहुत नीक काम कइ दिहा हो कि बड़की जिज्जी के बच्चवा बचाए लिहा हो। उ तो शुक्र करो कि हम इहे जात रहेन आपन खेत देखे, तो देखित है कि तोहरे दूनो मिली भागत आवत ही उही ओरियन। तब हम समझ गएन कि कुछ न कुछ तो बात जरूर है। तो ही रुकि गए रहेन, तोहरे पचन के जैसे दूरवा देखेन। तब बदवा में पता चला कि सियरा लइके भागत है बच्चवन के। अरे छेदी काका, बहुत नीक काम करे हो कि हमरे बच्चवा के बचाए लिहो, नाई तो हमार मना नाई लागत यह बच्चवा बगैर। हाँ, बच्चवा के लइ जाओ अब घरे, पानी वानी पियाओ, बहुत सनपात गई ही, बहुत डेराई गई ही। हाँ छेदी काका, अब सीधा हम घर ही लइके जाब बच्चवा के।